ए बच्ची गुठला, ए बच्ची गुठला। अरे भैया, ये भौजी का लइका है। हाँ बच्ची, गोहराओ मामी के यहाँ पर छाए। अरे मामी, आती थरिया वरिया लइके बहरे निकरा, आइ गे भैया भौजी के लइका है। अरे वाह, अरे बेटा, पतोह के तो नीक जोड़ी लागत है, केहू के नजर न लागे। थुक थुकाई दी बहिनी, थू थू थू। हाँ? अरे हे बच्ची गुठला, पहले इनके हाथे से आरती थरिया लियो और इनसे कह दियो कि इनका रिश्ता हमरे बाप से रहा और हमार बाप मर गए तो हमार रिश्ता इनसे खतम होइ गवा। हमसे सबसे ढेर हिताई जरूरत ना है इन्हें, हम इन्हें कुछ ना समझित आपन। अरे भैया, हम इन्हें नाहीं बुलाना, हम तो मामी गोहरान ना, या ना सब आके फाट पड़ी ना गे। अच्छा चलो ठीक है, लेकिन एकरे हाथे से आरती थरिया लियो और कह दो कि हमरे आँखी से ओट हो जाए, एका हम देखा नाहीं चाहित है। अरे मैया रे मैया, ई सासू अम्मा के साथे ये सब यही मेर काहे व्यवहार करत है? हमें तो कुछ समझ में ना आवत बाय। अब दिया बा आरती थरिया बा, कि लिहा कैसे ठाड़ रहबो, टुकु टुकु तकबो, नजरिया आइबो सबका तू। हाँ? अरे बहिनी, हमें तो मजा आइगा, मजा। आरिन मोटकनवा आरती उतारे, पाइ गइन प्रसाद। ये लिया भौजी आरती थरिया। ये लाओ आरती थरिया। हम तो तुझे पहले ही कहा ना कि तू लइके ना जाओ, लेकिन तू केहू कहा तो मनते ना हो। जब तुम्हें बेटवा नहीं पसंद करता है, तो का करे तू आगे कूदी रहती है? नहीं तो होई गो बेइज्जती, बस पाई गई। आ जा मामी, हाली से परछ लो भैया भौजी कहिया। परछ लिया हो बन्ना बन्नी की जोड़ी, परछ लिया हो बन्ना बन्नी की जोड़ी। परछने निकरी है मामी सुहागिन, हाँ, परछने निकरी है मामी सुहागिन, परछ लिया मामी बन्ना बन्नी की जोड़ी। अरे भैया, अब रिसियाओ ना, आज खुशी का दिन है, खुश होइ जाओ और लइके चलो अपने दुल्हनिया कहिया घरा में यहाँ। हाँ, हाँ मामी, चलो। अरे दुल्हनिया, हमरे बेटवा कहे मटर पनीर और छोला बहुत नीक लागत बाय, यही से हम दोनों बनवाए दिहन है। ए कि वही बिहाने ओके बियाह रहा, आ तार पहला रसोइया है, तो ओकरे मन पसंद के खाना बनाए डारो। ए बहिनी, और गरम गरम रोटी घिउ लगा के दे दियो ना, तो बहुत चाव से खात है। सासू अम्मा, हमरे एक ठो बात समझ में ना आवत है कि तू अपने बेटवा केतना मोहाते हयो और ओकरे पसंद ना पसंद के सबका ध्यान रखत हयो, लेकिन वो काहे इतना तुसे चिढ़त है? और वो तो तनिको तुहे ना मोहाते। हे दुल्हन, तुसे हम अब काव छिपाई? चाहे आज पता चल जाए तुहे, चाहे बिहान पता चले, कहियो ना कहियो तो तुहे पता चलिन जाए। तहार हम सगी सास ना होई, हम तहार सौतेली सास होई। हाँ? आय का कहत हू सासू अम्मा? तू हमार सौतेली सासू, सगी सास ना हुआ, एकरा मतलब उनका सौतेली महतारी हो तू। ए हाँ, हाँ, दुल्हन, हम एकदम सही बतिया कहन है। हम गुठला बिटिया के, झिनकुआ बेटवा के सौतेली महतारी होई, सगी महतारी ना होई। अरे सासू अम्मा, हमें तो विश्वास नहीं पड़त बा कि तू उनका सौतेली महतारी हुआ। देखो, ये कतना मोहाती उन्हें दोनों जन का, तू सौतेली हो ना, लेकिन तनिको पता नहीं चलत है, केउ दूसर देखे ना तो जान ना पावे तहार प्यार देख के। इतना तू मोहात ही, लेकिन इनके दोनों जन के काहे आँखी नहीं देखात बाय कि हमार सौतेली महतारी हो, फिर भी इतना मोहाती हैं। हम कही थे अम्मा कि तहार प्यार उन्हें सबका काहे नहीं नजर आवत है, कतना मोहाती है, वो सब काहे नहीं देख पाते हैं, हमें देखाई पड़ा और उन्हें दोनों जन का काहे नहीं देखाई पड़त। ए दुल्हन, अब हम तुमसे काव कही, धीरे धीरे रहत रहत ना सब कुछ जान जाबो कि हमार जौन बेटउआ बिटिया है ना, ओका हमार प्यार काहे नहीं नजर आवत बाय कि हमार महतारी हमें इतना मोहाती हैं, अपने ही जान जाबो, हम तुमसे अब काव कही। सासू अम्मा चाहे जवन वजह हुआ, लेकिन धीरे धीरे हम सब ठीक कर देबे, दोनों जने तुहे मोहाए लगी हैं। हम तो तुहे कबो अपन सौतेली सास समझबे ना करबे, तू तो हमरे सगी सास से बढ़ के है वो, हम इतना मोहाती है कि काव कही, और वैसे दुगना हम तुहे मोहाइत है, हम कबो ना समझबे कि तुम्हार सौतेली सास हो। अरे दुल्हन, तहारी स्वभाव हमें बहुत नीक लाग, कम से कम केहू हमरे साथे तो रहे वाला होई गवा। हम बहुत तरसत रहन कि ये घर में केहू हमसे बोले वाला होई जाए, काहे से ये घर के मनई सब हमसे नफरत करथे, केहू हमसे प्यार से नहीं बोलत। अम्मा, हम तहार दुख समझी थे कि तेरे ऊपर काव बीतत होए, लेकिन तू तनिको चिंता ना करो, हम सब ठीक कर देबे। ए दुल्हनिया, तू इमोशनल होई के रोवे लागियो, रोवे बंद करो भाई, दुई रोज तो आए भवा है, और देखो हमरे वजह से तू रोवे लागियो। दुल्हनिया, जौन तुम्हें बनावे के रहा, तौन तू बनाए भयो है, और आटा साना है, लाओ हम रोटी बनाए के दे देई, जाओ झिनको बेटा के यहाँ खाना दे दो, खाए लिया, और टिफिन पैक करके लिया जाओ, दे दिया, कैसे उन्हें ऑफिस जाए देर होत हुए। ठीक है सासू अम्मा। अच्छा सासू अम्मा, तुसे एक ठो बात पूछी? पूछ रे दुल्हनिया। ई बताओ अम्मा कि इनके जो मामा मामी है, हियाँ काहे रहत है? वो अपने घरे नहीं रहते? अच्छा भैया, तू सवाल ना करो हमसे, धीरे धीरे तुम्हें सब पता चल जाए, है नहीं तो। जाओ बहनी, हमरे बेटा के यहाँ खाब दे दियो, खा लिए, नहीं तो बिना खाए चला जाए। हाँ, हमार बेटा ऐसा रह जाए भूखे पूरा दिन। ठीक है सासू अम्मा, ले जाई थे हम। लियो, खाना खा लियो। अरे वाह, मटर पनीर, छोला, सब हमरन पसंद का आज बना है। अरे चमेली, आज हमरे पसंद का खाना बनाए ना, तो हमारे एकदम से मन खुश कर दिहू। सही हो? हाँ भाई, हाँ, सही कही त है। जतने तू हमरे पसंद ना पसंद का ध्यान रखबो ना, जतने जल्दी हमरे बारे में जान जाबो ना, उतने हम दोनों जने खुश रह जाए एक साथे। नमु, नमु, नमु। ए चमेली, बहुत सुंदर सब्जी बनाए है तू, आज मन खुश होइ गए खाए के। सही? हाँ, हाँ, एकदम सही कहित है। मन कहत है कि एक कटोरी बदले दुइ चार कटोरी खाइ जाई। अच्छा, उतना नीक बना है। अच्छा, ई बताओ, मामा मामी का खाना दिहू कि नाहीं दिहू? अरे नाहीं, अबहीं मामा मामी तो खाना नाहीं दिहन। का कहियो, तू अबे हमरे मामा मामी के यहाँ खाना नाहीं दिहियो और पहले निखार के लाइके हम्मे दइ दियो? एक बात कान खोल के तू सुन लेव चमेली कि हमरे घरे सबसे पहले मामा मामी खाना खाते, ओकरे बाद में हम सब खाइत है। हाँ, हमरे मामा मामी के खाना परस के ले जाओ, उनके कमरा में दइ के आओ, काहे से उनके कमरे में यहाँ खाना उनके सबके जात है। अरे ठीक है, काहे इतना रिसियात हो तनी भर बात ताई? अब मामा मामी का खाना परस लेके जाओ, उनके कोठरी में यहाँ दइ देबे उन्हें दोनों जन का। और हमें नाहीं पता रहा कि सबसे पहले मामा मामी खाते हैं घर में, न तो उन्हीं के यहाँ पहले दे आइत, ओकरे बाद में यहाँ तुका लाए के दे आइत। चलो चमेली, जौन आज कियो तौन ठीक है, लेकिन आइंदा से ई मेर गलती ना किहो, बताए दीत है। हाँ, हाँ, ठीक है जी, आज के बाद एमे गलती ना होए। अपने मामा मामी का इतना ध्यान रखत है, अपने महतारी तनको ध्यान नहीं रखते, जे इनके पसंद ना पसंद का ध्यान रखत है, कितना ख्याल इनके रखत है, और उनके तो कौनो कदरिये नहीं है घर में। हमें तो समझिन में ना आवत है कि ये परिवार में चलत काव है। हमार तो मन कहते ला इनसे पूछी कि अपने महतारी साथे काहे बहन भाई हमें दुर्व्यवहार करत है। इनके महतारी बेचारा है, इनके दोनों इनका इतना ध्यान रखत है कि हम काव कही बहिनी। ए, तुसे एक ठो बात पूछी? अरे पूछ रे। तू सब सासू अम्मा से इतना नफरत काहे करते हो? सीधे मुंह उनसे बात नाहीं करते हो, लेकिन वो बेचारा तुहे दोनों जन का बहुत मोहाते हैं, तो सबके पसंद नापसंद का कितना ध्यान रखते हैं। यहाँ तक के तार सबके खाना, पानी, पहिरब, ओढ़ब, सबके ध्यान दिहा रहत ही बकायदा। तब तू सब इतना उनके साथे दुर्व्यवहार करत हो, काहे यही मेर के करत हो तू सब है? खाए के टाइम तो केकर नाव लइ लिहू, हाँ, एकदम से मूड खराब कइ दिहू। अरे जब अब पूछिन लिहू तो सुन लियो, अरे वो हमार सगी महतारी ना हुआ, वो सौतेली महतारी हुआ हमार। हम सब उन्हें कुछ अपन समझित नाहीं है, खाली यह जानते कि हमार सौतेली महतारी हुआ, इससे ज्यादा कुछ उन्हें नाहीं जानित हम। ई बताओ, वो तो तुहे सबका सौतेला नहीं समझती है, वो तो अपने सगे औलाद के जैसा मोहाती हैं, तो तू सब यही मेर काहे करत हो उनके साथे? हमें जितना समझ में आवत है ना, यह जाने रहो कि सगे से बढ़ के तुहे सबका मोहाती हैं, लेकिन तू सब तब उनके साथे दुर्व्यवहार करत हो। ये तू सब काहे करत हो? तो सबके आँखी से नहीं देखाते कि कितना मोहाते तुहे सबका? अरे जो हमार सौतेली महतरिया है ना, ये हत्यारिन है, हत्यारिन। ये हमरे बाप का जान लिहिस जान, मार डारिस हमरे बाप का यहाँ, ई खूनी है, यही से एका हम नाय मोहाइत। नहीं, नहीं, हमें तनिको विश्वास नहीं कि सासू अम्मा यही मेर कह डरी है कि तोरे बाप का जीव ले ले हैं। नहीं, ये तो तुम्हें गलतफहमी होई गवा है। अरे विश्वास ना परे, हम जानित है, लेकिन जितना सोच मोटकी दिखाई परत बा ना, उतना है नाहीं सोच। अरे जब जब ओकर मुँह हम देखित है मोटकी के, तब तब हमार खून सुखाए जात है, यह जाने रहो। मोटकी के मुँह तो हम देखा नाहीं चाहित है, वो हमरे बाप के कातिल है, कातिल। भैया, अरे हे भैया। का हुआ रे गुठली? ए भैया, मोटका के समझाइ दियो कि वो हमरे आँखी के सामने आवा ना करे। जब उन्हें हम ना देखा चाहित है, तो वो का करे हमरे आगे पीछे मड़राते हैं? हमार टिफिन लेके हमरे स्कूल में पहुँच जाते हैं। चाहे खाई चाहे उखड़ परी, मोटकनों से कौन मतलब है? हाँ? अन्ना से बहुत परेशान करत रहती हैं वो। काव कही, यह मेहरारू से तो हम एकदम से उबियाए गए हैं। ई मोटकी जौन है ना, ई का जनी काहे पीछे पड़ गए है, हाँ? नहीं तो पिंड रोग होइ गए है, पिंड रोग। तू तनिको चिंता ना कर गुठली, जैसे हमें प्रमोशन मिल जाए ना, तैसे हम सब ऐसे मोटकी से इतना दूर चला जावा जाए कि फिर हमरे सबके लगे पहुँच ना पाए। अरे गुठला बिटिया, आई गई अपने कॉलेज से। ए मोटका हे, कान खोल के तू सुन लियो कि ज्यादा ध्यान हमार दोनों जन के तू ना रखो। हम भाई बहन अपन ध्यान रख सकित है। हम भाई बहन दूध पीत कोनो बच्चा नाहीं है कि तहार जरूरत पड़े आगे पीछे लाग रहा हो। हाँ, नहीं तो जब देखो तब हमरे कॉलेज में उठाई के चली आवती है। यार हमें बिटिया बिटिया ना कहा करो, हमरे आगे पीछे बिटिया बिटिया करते लाग रहती है। हम तहार बिटिया बिटिया ना होई। ए नंदरानी, यही में नाहीं बोला चाही केहू से, तुसे बड़ी हईन और तहार महतारी हुआ है, हाँ? कम से कम महतारी के लिहाज ना करो, तो बड़ी बड़का हईन, ओकर लिहाज तो करो। ए भौजी, ये हमार महतारी ना हुआ, हमार महतारी बचपने में ही मर गई, हम सबका छोड़ के चली गई। इन्हें हम कोनो महतारी वहतारी नहीं समझे, कितने महतारी आए। मानो चाहे ना मानो बहिनी, लेकिन हुआ तो तहार महतारी है ये, यही में नहीं बतवाई चाही इनसे तुहैं। ए भौजी, तुहैं कुछ पता नहीं है, तब तू इनका तरफदारी करती हो, और जहिया तू जान जाबो ना, तहिया हमारे सबके निहाय तुहैं इनसे नफरत करे लगबो। ये हमारे बाप के कातिल हुए, कातिल। ई मोटकी काली कौन दवाई मिलाई मिलाई के खाना में हमरे बप्पा के यहाँ खवाए खवाए के पागल कर दीस, और ओकरे बाद में यहाँ वो बेचारू पगलाए के खटिया पड़ गए, फिर धीरे धीरे मर गए। बचन हम दुई भाई बहिन, अब हमरे पीछे पड़ी हईन। हाँ, हम दोनों जन का ऐसे कहियो पागल करके मार डरी हैं। अच्छा चुप हो जाओ नंदरानी, चुप हो जाओ। कबो कबो ऐसा हो जात है ना कि जौन आँखी से देखो वो गलत हो जात बाय। हाँ, सच्चाई कुछ और रहत है और अपने नजर में कुछ और आवत है। मैं तो लागत है बच्ची कि तुम्हारा सबका गलतफहमी हो गवा है महतारी के प्रति, और यही मेरी बेचारो नाहीं हईन। नहीं बाबूजी, हमें सबका कोनो गलतफहमी नाहीं भय है। ये हमारे बाप का ये कातिल हुआ, कातिल, हमारे बाप का मार डारी नहीं आए। ए मोटका हे, कान खोल के सुन लियो, तो हमरे भौजाई के हमरे भाई के इर्द गिर्द नजर ना आयो। एका बताई थे, नहीं तो फिर हमसे बुरा केउ मिले ना तुहैं। ए बिटिया, तू खाए पिए नाहीं रहिउ, तो हमसे देख नाहीं गए, रह नाहीं गए, यही मारा टिफिन लेके तोरे कॉलेज चली आयन। अब यही में जितना तू इनसे मोटका से दूर रहबो ना, उतना सुखी रहबो। और ढेर सासू अम्मा, सासू अम्मा कह के इनके पाछे ना लाग रहा करो। जाओ हमरे मामा मामी कहा खाना दे के आओ कोठरी मइहाँ, भुखान होए हुए दोनों जने। ठीक है। घर मा पता नहीं का होत है, हमरे तो समझिन मा नाहीं आवत है, लेकिन इतना हम जानित है कि सासू अम्मा गलत न किहिन होए ससुर जी के साथे। हमें तो लागत है कि इन्हें भाई बहन के कोनो गलतफहमी होई गवा है, लेकिन कोनो बात नहीं है, एक ना एक दिन हम सच्चाई पता कइके तब्बे रहब। अपने सासू अम्मा के एमे नाहीं देख सकित, बेचारा देखी तो बहुत दया आवत है हमरे। देखो मलकिन, झिनकुआ के गुठली के मन मा जितना मोटका के प्रति नफरत भर पाओ ना, उतने बढ़िया है। जितने हाली नफरत भरबो ना, उतने हाली इनके जौन प्रॉपर्टी है ना, इनके दोनों के, वो अपने सबके नाव होए। एके चिंता ना करो, ई तो होइन जाए, एका हम बहुत जल्दी कइ देबै। लेकिन ई बताओ, जौन झिनकुआ गुठली ताई ई दवैया मंगवावत रहो पागल हुए वाला, वो अबहीं तक मंगवायो नाही। अरे मोरी मैया रे मैया, ई रूप है मामा मामी का। अरे बहिनी, आज हम जान पायन। अरे मलकिनिया, तू टेंशन ना लियो, हम ऑर्डर दइ दिहन है दवैया के, 4-5 दिन मा आइ जाई। अरे ई बताओ, जब हम जीजा के यहाँ खाना मा दवाई दइ दे पागल कइ के मार डारे, तो इन्हें दोनों का छोड़ देबै? इन्हों दोनों के यहाँ पागल कइ के तब दम लेबै। हाँ? जौने जगह हमार दीदी और जीजा चला गए ना, इन्हों दोनों का यहाँ पागल कइ के वहीं भेजे क है, जानियो कि नाही, यहाँ नाही रखे क है, इनका यहाँ जरूरत नाही है। और हे मलकिनिया हे, जौन इनके दोनों के नौवा है, धन दौलत प्रॉपर्टी सब अपने दोनों जन के नाव होइ जाए, और हम बन जाब राजा और तू बन जाबो रानी। अहे, कुल इल्जाम ना मोटकरो के मूड़े पे यहाँ डाल दीन जाए, जैसे जीजा के यहाँ दवाई खाए के पागल कइ के मार डारा गए, और वो मोटकनो के ऊपर इल्जाम आएगा, वैसे इन्हों दोनों जन का मार डारा जाए और मोटकनो के ऊपर लगाए दीन जाए कुल। अरे दादा रे दादा, अतनी बड़ी सच्चाई, और ई सच्चाई है, ये दोनों जने मिलके हमरे बूढ़ऊ का यहाँ मार डारिन। हाय रे मोरी मैया रे मैया, और लगाए रही बेचारो हमरे बूढ़ा के ऊपर। वह तो हम कही थे बहिनी, कितना सोझ हैं हमार सासू अम्मा, और अपने पति साथे तो यही में न करिहैं, बेचारो कितना भोगत हैं या नासे मइहाँ। हाय मोरी मैया रे मैया, अब हम का करी? जौन दवाई खवाए के हमरे ससुर जी का पागल के मार डारी ना, वह दवाई हमरे मर्दे का नंद का यहाँ खवावत है ये सब है। अब हम कैसे कही जे हमरे बात पे विश्वास करे? इनसे दोनों जन से कहबे तो मनबे न करिहैं। कतना दोनों जन अपने मामा मामी पे यहाँ भरोसा करते हैं। अब हम का करी राम? ए घर मा एक्के मनई है जे हमरे बात पे विश्वास करे, वो हमार सासू अम्मा। जाई थे कुल बात उन्हीं से बतइबे हम। और सुनो मलकिन, जब दवाई आ जाए ना तो बढ़िया बढ़िया पकवान बनाए डारा किहो, नीक नीक बनाए लेके जाओ, वही दवाई मिलाए के खवाए दीन किहो। जौने से 1-1.5 महीना के अंदर भाई बहन के काम तमाम होइ जाए, ज्यादा टाइम नाहीं लगावे क है अपना सबका। अरे नरदाहे के बप्पा, तू तनिको चिंता ना करो, खाली दवैया तो आवे दियो, ओकरे बाद में हम आपन काम किहा रहबै, जल्दी से जल्दी निपट जाए ये दोनों जने। हाँ? अरे मलकिनिया, खुशी का हमरे ठिकाना ही नाहीं है। यह जाने रहो कि जितना इनके प्रॉपर्टी है ना, सब अपने दोनों जन के नामे होइ जाए। अरे बढ़िया चार चक्का से चला जाए हम सब। अरे हमरे नरदाहे के बप्पा, तू ये घर के मालिक हो जावा और हम मलकिन। अब तू दोनों जने सपना सजाए बैठा है ना, सब चूर चूर हो जाए, पहर पानी पड़ जाए। हमरे रहते हुए तू कुछ ना कर पाइबो हमरे घर पर, तहार बुरी नजर तो बिल्कुल ना पड़ पाए। अरे मामा मामी, तुम्हें दोनों का खाना नहीं, चार चूल्ही का आग उलच देबे। हमरे घर में बैठ के खाते हैं और हमरे घर में इतना बड़ा साजिश रचत है, हमरे घर भरे कहाँ मारे के ताई। अरे केहू के जीव परान लइका ये दोनों जने राजा रानी बनी है। देखी तो हमरे रहते हुए कैसे राजा रानी बनबो तू दोनों जने। अरे भतार काटो, तहार चुरकिया पर ना भरन आई तुम्हें पटके तो तू कहू का? ये दोनों जने हमरे बुढ़ऊ के कातिल है कातिल, और हमरे सीधी साधी सासू अम्मा के ऊपर कुल इल्जाम डाल दिहिन। कहा तू दोनों जने, तहार दोनों जन का सच्चाई ना सबके सामने लायन तो कहो का? अरे पूरे गांव भरे मइहाँ तोरे करिखा लगाए के घुमाई गधा बैठाए के। हाँ? ले तो अपने मर्दे का अपने नंद कहिया तहार सबके सच्चाई देखाई। जब अपने दोनों जने आँखी से देखिए ना, तब सच्चाई नजर आई, जो आँखी में पट्टी बांधे है तोरे दू जन के प्यार के। घबराओ ना नास पीटू, तहार दोनों जन का भंडा बहुत हालिन फूटे। एस मामा मामी कहा चाकी पकड़े, चट्टे पट में मर जाए, उछिन्न होई जाए, भगवती के लूटू, तहार नासुआ निर्बंस हुआ, तू इतना हरामी है दोनों जने। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, आगे यह वीडियो में का होत है, एका जाना चाहत हो तो एका दूसरा पार्ट जरूर देखियो। और आप सबका ये वीडियो देखे के लिए के के अवधी कार्टून के तरफ से बहुत बहुत धन्यवाद।